खूंटा जरि जाए नहीं ते। धरियन धरियन कालू पलाय कराए लिया, सीधा सीधा नाई चली पावत है कुलिन। तोनियन के बताए समझाई देत बाटी, जब मनइयन के देखिया त मनइयन मन से धनवा गेहुआ मत कपर कपर काटे, अरवा बीरवा केहू के न नुकसान करे। आ जब ना ललकी दखिनहिया के देखिया कुलिन, त गबर गबर भर गाल काटी काटी खाई लिया कुलिन। तब का बहिनी लोगन, एतने महंग के बिजनेस हम चालू कइले बाटी। हे बहिनी लोगन, ऐसे वैसे मती हमें जानिया, 1 लाख रुपया महीना कमाई ले ही बकरिन से। हम तो इहे कहब कि तोहनो लोगन बकरी जियाए लिया, बहुते मुनाफा बा, बहुते मुनाफा बा एम्मे। जानी ला फायदा त फायदा कुली रहा ले यह बकरियन में। हाँ बहिनी लोगन, अउर का? तोहार लोगन के हम अपने दिल का बात बतावत हई, एक ठी राज का बात बतावत हई। जब तक हम एक बकरी नाई जियवले रहली है, तब तक बहिनी हम बहुते गरीब रहनी है। आ जब से हम बकरी जियाए लेहनी बहिनी लोगन, पोड़वे पोड़ गहना गढ़ाई लेहली है अपने खातिन, नथिया भय, झुमका भय, मान टीका भय। ये बहिनी लोगन, जवन गहना तू बड़ मनइन के घरे नाई पइबू, उ गहना हमरे लगे बा, बस यही बकरियन के बदौलत। हट, हट, तोनियन के घुरकवा माई लई जाए। देखा बहिनी लोगन, लेकिन त का बताई, छेड़िया के जतिया बड़ी खराबी कुली होइनी, बहुते लुकुर लुकुर करैनी, बहुते कुली दौरावैनी, तनी आँखी का भजन, त इधर उधर कुल लुपलाए होवे लगैनी। का करी बहिनी लोगन, हमरे झिनकुआ पप्पा त कमाई बिरता जनते बाटा लोगन केतनी बाय, सब दिन घरे रहन, कमाए धमाए मंगबे नाई करते, त का करी बहिनी लोगन, जिए खाए खातिर त कौनो बिजनेस धंधा चालू करही के परी ने। त इहे बहिनी लोगन, अपन हम बिजनेस धंधा चालू कइले बाटी, अपन करत धरत बाटी, तब से गाँव से रहत बाटी। आ दही जरा के पूत के कहि के आयल बाटी बहिनी लोगन, तनकी मोट रोटी आ चटनी पीस के लाए के एक दाई दई जाया। आ हाँ बहिनी लोगन, बगर खइले पियले जात बाटी छेड़ियन में, का करी, आ जुड़वनिया में चरा लाई, नहीं त जानत बाटू एतना घाम चिरंगवा होला कि होसिया वसिया उड़ी जाले। ई का ली बड़की अम्मा, एक बगाई छगड़ी लइके कहाँ जाती बाटी? नाई मने तोरे लौकत बा, आ? चरावे के लइके जात बाटी, और कहाँ लइके जाबे? का ली बड़की अम्मा, त कहिया से इतना बकरी पाली लेहली है? अरे दादा रे दादा, का ली बड़की अम्मा, त तू बकरिया संभारे ही कैसे? त नाई जनबे कलुआ, हमार बकरिया हमरे मेर शुद्ध साधारण हईनी, केहू मन के अरवा बिरवा नाई खातीन पियतीन, जहाँ हम कहि देइला वहीं कुल सुह बुह जाईनी, त संभारे के में कवन बाती बाय। ए कलुआ, एक सलाह हम देई, अगर त हमार सलाह मान त तहु बहुत आगे जाबे। छोड़ देते निरहू पढ़ाई ए बचवा, छोड़ देते निरहू पढ़ाई ए बचवा, लेबा दुइ ठी बकरी जियाई ए बचवा, लेबा दुइ ठी बकरी जियाई ए बचवा। छोड़ देता कल्लू पढ़ाई ए बचवा, लेबा दुइ ठी बकरी जियाई ए बचवा। हे बड़की अम्मा, सहिए कहती बाटी, पढ़ाई लिखाई में हमारो मन नाई लागत, तब तो हमहू पूछत रहनी है। चल बड़की अम्मा, तोरे साथे हमहू हैया हैया करबे। कोहो हमार बड़की जिज्जी, ई तोहार बतावा निकी आदती हवे? कोहो हमार बड़की जिज्जी, अपने मने पढ़लू लिखलू नाई, अपने लइकन बच्चन के नाई पढ़ौलू लिखौलू, अपने बकरी चरावती बाटू, हमरे लइका तू बिगाड़ती हो, हमरे लइका तू बकरी चरवावती बाटू, आय पढ़ाई लिखाई हमरे लड़कवा के छोड़वावती बाटू। हम अपने लड़कवा के कलेक्टर डीएम बनवैया बाटी। आज के बाद हमरे लड़कवा से तू कुछ कहे मत, बता देती बड़की जिज्जी। हम्मे कवन जरूरी है तोन्हन से कुछ कहई के? ए कलुआ, हट, हमरे रास्ता जाए देता हम्मे। देख देख कुल हे हम जरई इन्हन के आँखी फूट जाए, जर जाए, बहि जाए। ये देख लिया भतार काटी लैला बहिन, तोहर लोगन के का पता है, महीना के 1 लाख रुपया कमाई ला बकरी से। अरे मोरे दादा रे दादा रे, मोरे दखिना हो जिज्जी, तबे त मैं सोचो मोर बड़की जिज्जी पानी की नाही काहे आगे मुँह बाढ़ती बाटीनी। ए बड़की जिज्जी, तोहर गोड़ धरत बाटी। हाँ, हमार बड़की जिज्जी, हम तो भुलाई गल रहनी अपने बड़की जिज्जी से। ए बड़की जिज्जी, नमस्ते, जय राम, पाए लागू। ए हमार बड़की जिज्जी, चल अब हम तोहरे साथ तोहर बकरिया चरवाई देबे। केतनो नहीं हमार बड़की जिज्जी, तू 1 लाख रुपया महीना कमात हियो, ते हमें 10,000 महीना दिहे, हम तोहर बकरिया चराइबे। हाँ बड़की जिज्जी, तुह बकरियो नहीं चरावे के परी। अबहिन त बहिनी पैसा कौड़ी हइया नाई बा, 2 महीना बड़की जिज्जी के बकरिया चराई, 20,000 रुपया हमार तनख्वाह मिल जाई। अब बहिनी लोगन हमहू खरीद ले बकरी, तब कहियन का जिंदगी भर थोड़ी ना हरवाही जोतवाही करब, हमहू अपन बिजनेस खोली लेब। अबहिन पैसा त हमार कमता ही बाय। ए हमार बड़की जिज्जी, गलती होइ गइल, अपन छोट बहिन समझ के माफ कर दिया। तब का, हमार बड़की जिज्जी के करेजा बहुत बड़ा है, जब ललकी के लगौती है नौकरिया पे, त हमहू के लगा लेई हमार बड़की जिज्जी, हमहू चराइब, हमहू के 10,000 महीना दिया, औरो तोहार बिजनेस बढ़ी, हमने दुनहुन रहब त। अकेले तो इतना बड़ा बिजनेस संभारे बाटू, हमने दुनहुन मिली जाब त तोहार बिजनेस धकधकाई के चली। ढेर भतार काटू ले ले रूप देखावती रहनी। चला अब हमार नौकरी करे, गुलामी करे, जैसे जैसे कहब तैसे तैसे करे के परी। ठीक है बाय, ठीक है, लग जा कुल्हिन आजु से। चला चला, लग जा छेड़ी के पीछे, चला कुल्हिन लेके चला परती में वहीं। ए बड़की अम्मा, मोके ढेर मत दिए, मोरे मोरे गर्लफ्रेंड में रिचार्ज करावा भाई के पैसा महीना 500 रुपया दे देवल करे बस, और मोके ढेर ना चाही। ये खथिया हो हमार दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी बकरी चरा चराई के बेच बेच के तनी अमीरी होइ गई जी आई के। उहाय त ललका बहिनी, हमहू सोचत हई बड़की जिज्जी एतना अमीर होइ गईनी, तबै त बड़की जिज्जी के देखत हऊ केतना बढ़िया घर दुआर बनि गयल। ती हमार दखिनहो जिज्जी, दुई दुई महीना हमनो बड़की जिज्जी के बकरी चराए देवल जाई, 10-10 हजार महीना बड़की जिज्जी देबे करिहे, और वही पैसा के हमनो बकरी खरीद लेवल जाई, तब हमनो बड़की जिज्जी के बराबरी में आए जावल जाई, हमनो बकरी जियाई के चरावल जाई। करे भतार काटी, का कुलिन बैठ के कोई आई के खुसुर फुसुर करत बाटा, बकरिया पे ध्यान नाई देत बाटा। देखा हो दिने, देखा कहाँ जातिन बकरिया, कुलिन बलाई के लेवा त पहिले हाँक के। ए देखि ले भतार काटी ले ले, बकरिया चरावे खातिर 10-10 हजार महीना देत बाटी, त लापरवाही से नाई हमार बकरी चरे के चाहिए। ए बड़की अम्मा, तोके घाम धूप नाई लागत बाने? ए बड़की अम्मा, देख हम सबसे ज्यादा मेहनत काम करत बाटी, तोरे आगे पीछे घूमत बाटी, तोके छाता लेके खड़ा बाटी कि हमरे बड़की अम्मा कहीं धूप ही न लगी जाए। ए कलुआ, तोर नौकरी देख परमानेंट कई देत बाटी हमें। ना हमार बड़की जीजी, लापरवाही त हमने बिल्कुल नाई करत बाटी। देखत हो बलकु दूबी नोची नोच ओन्हन के मुँह हम पकड़ावत बाटी, खियावत बाटी। जल्दी से कुल गुदराए मटाए, जल्दी जल्दी बच्चा दे हमरे बड़की जीजी के बिजनेस में तरक्की होए। तब का हमार बड़की जीजी, जितना तोहरे बिजनेस धंधा में तरक्की होई, उतना तो हमने के तनख्वाह बढ़ाइबू। ठीक बा, ठीक बा, लेकिन देखा कुलिन बुढ़िया बुढ़वा के आरी बगले खेत बा, केहू खेते में कुलिहारी नहीं पावे, केहू के कर कोयरा नुकसान नहीं कर पावे, नहीं जानत बाटा कुलिन बुढ़िया बुढ़वा केतना कुल डेंजर बाटे। हम तो खुद ही न दौरी दौरी कुलिन के हाँकी नहीं चराए लवत रहनी, लेकिन तेब खाली हमार काम बा बैठ के तकवाही लखवाही करे कि जब 20,000 हम महीना देत बाटी त हम काहे दौरी? ना हमार बड़की जीजी, तू काहे दौड़बू? हमने तो हई ना ओकरे खातिन। हाँ, हैली, हैली, हट, हट, हट। उधरिन जाए मत कुली ना, वाले, वाले, हले, हाय घास ले हरियर की, ले। कोहो हमार बड़की जीजी, माने बकरी चरावे आवेलु तू है, त डंडा पैना लेके आवे चाही, भाला वाला काकरा लेके आवेलु? भतार काटिउ ले ले, जब कुल समझ जातू तब काहे के? माने हमार बकरिया कहाँ भागती बाटिन, हमार बकरिया कहाँ अनवादी करेनी कि अपने बकरियन खातिन हम डंडा पैना लेके आई, ये अपने बकरियन खातिन थोड़ी ना भाली भूला लेके आईला। ई तो ताकि सोचिन हमरे बकरियन के को सियार उआर झपट के न उठा ले जाए, एकरे मारे लेके आईला। समझला कुल आँखी कान कई के देखा, हमरे एको बकरी गड़बड़ाए के नाई चाहिए, नहीं तोहन के तनख्वाह मन से रुपया कट जाई। अब एतनी बकरी रहे नी, कब कौन बकरी कहाँ बच्चा दे दे, झीन झीन बच्चो रहे न कुली। अब ओन्हन के बच्चवा रहिए त बतावा सियार उआर झपट ले जइहे, ओको भलवा रही त नाई कौनो ले जाए पइहे। बड़की जीजी बहिनी हमार बहुत चालाकी है नी, तबे जान ला बड़ा तरक्की कर ले गई नी पूरा गांव टोला में। का करे बहिनी लोगन, कैसे 2 महीने बीते, हमहू लेई बकरी, आ हमहू अपन बिजनेस कई के हमहू बढ़ी आगे तरक्की मुँह करी। तब का बड़की जीजी के गहनवा देखले के बाद लालिच लाग गईले, एतने पोढ़े पोढ़ गहना गढ़ाई लिहे बाटी नया नया मॉडल के। ई हमार दखिनहा जीजी, एक काम कई जाए, दुई बकरी गड़बड़ाई उठे, दुई बकरी हमने चोराई लेवल जाई, बिहान से आपन बकरियों के बना बना लेके आवल जाई चरावे। तब का अब हम देखे अपन बिजनेस लेट करे में नाई अथुआ होता पाए। तब का एक बकरी बेचब त 20,000 रुपया मिली, बड़की जीजी के 2 महीना करब तब जाई के 20,000 रुपया तैयार होई। ए ललका बहिनी, तुहू जवन बाटू जे तोहरे बारे में भलाई सोचत बा, वही साथे तू बुराई नहीं करा, समझलू? करिए कुल्ही न भातारा काटी ले ले, तोन्हने यह काम पे आला बाटा कि मीटिंग छाटा आयल बाटा। देखत ही तोन्हन के एकदम हमरे बकरी पे ध्यान नाई बा, खाली टकर टकर इधर उधर ताकत बाटा, कानी का कुल फुसकी मारत बाटा, हमरे सुनाई नाई देत बा। गुस्सा लगी न भतार काटी ले ले, निकाल देब नेह नौकरी से। हे हमार बड़की जीजी, मती कहा, निकाले तो बात ही मत लिहा हमार बड़की जीजी, नहीं तो हमार करजवा रजवा बैठी जाई, जान ला दहिया ही हमर का खुनवा जमी जाई, न तो मरी जाबे। तो तोहरे ऊपर मारे लेकर हमरे इल्जाम लगी जाई बड़की जीजी, तोहरे करतन हम बैनामा कई देबे कि दखिनहिया मरी गई बड़की जीजी के कारण। अरे हमार बड़की जीजी, अब ललका बहिनी और हम ताका बनाई बोले तो बहुत दूर का बात ही बाय। अब हम पूरा मन से, सच्चे मन से तो अपन ड्यूटी पूरा करबे। ठीक बा भतार काटी, एकदम डरामेबाज नौटंकी बाटी। ठीक बा, अच्छा कुने तोन्हे हाँकि के बकरी लइके आया, हम चलत बाटी। ए कलुआ लइके चलता, हमरे भूख पियासी लगी गयल। देखत है इतना घाम लागत बा, आ तोन्हे देखा अक्को बकरी नाई गड़बड़ाई चाहिए, लइके आ जाए ठिकाने पे। ठीक बा हमार बड़की जिज्जी। मोटकी भैंसिया आज रुपया का कमाए लागल, एकरे रुपया का गरमी होई गयल। हमरेन के घाम नाई लागत बाय, अपने छाता के नीचे एकरे घाम ढेर लागत बाय। मोटकी भैंसिया के का करी बहिनी लोगन, इहे नाई कहले बाय, मजबूरी के मारल हई, मजबूरी के मारल हई। एक दुई महीना निकल जाए तब बताई बड़की जिज्जी के, तब खबरी लेब बढ़िया से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमें लग रहा है कि आप सब लोग हमें भूल गए हैं, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट नहीं कर रहे हैं, जो कि आप लोग की सपोर्ट की हमें बहुत ज़रूरत है। आप लोगों को पता है कि हम बहुत बीमार हैं, फिर भी हम आप लोगों के लिए वीडियो चाहे जैसे बना रहे हैं। आप लोग हमारे ऊपर दया नहीं दिखा रहे हैं, क्या बात है? और हाँ दोस्तों, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।